चली जल्दी जल्दी साफ कइ ले, आज आए दीपावली। वहाँ बाबू आवत होइहीं कतौ तो। का बेटवा चिथरू, सफाई हो गईल? हाँ, हाँ, बाबूजी, सफाई हो गईल। घर दुआर, छत ओत सब साफ कर देनी हम। कहले रहला ना, पैसवा दे द। का करबा पैसा चिथरू? बाऊ, पड़ाका लेबै और छुरछुरी लेबै। तो कहे रहा ना। नाही चिथरू बेटवा, अगली बार दीपावली में तोहे पैसा दिए रहे तो पड़ाका ले आए रहा। पड़ाका दगावे के चक्कर में आपन गड़िया दगाए लिए रहा। यही से यह दीपावली में तोहे पैसा और पड़ाका कुछ न मिले। ए बाबू, यह बार ना दगी, पैसवा दे दा। पैसा ना देब चिथरू, हम खुद जात हई बजारे, तोहे पड़ाका लिहे आउ। का चाहे? ठीक बा बाऊ, वही बजरिया से एगो झाड़ू ले लिहा और हमरा खातिर नारा वाली चड्ढी ले लिहा। का रे चिथरुआ, अगले दीपावली में तोका कपड़ा देवाए रहे और नई डोरी वाली चड्ढी लियाए रहे न, ऊ वाली चड्ढिया का भइल? हे बाऊ, ऊ चड्ढिया त फाट गईल रहल और तीन गो छेद भी भइल रहल। ऊ चड्ढिया हम फेंक देनी। ठीक बा, तू जा काम कर ला, हम तोहरे खातिर चड्ढी ले ले आए। ठीक बा बाऊ। हे बाऊ, हे बाऊ। का भवा रे चिथरुआ? बाऊ, पड़कवा कौन लेबे? मोमबत्ती लेब, छुरछुरी लेब, और कौन पड़ाका? नहीं बाऊ, हमरा के मुर्गी बम चाही और बुलेट बम चाही। देखत कुल मिला मुर्गी बम दगावत हन और पटीदारे के गांड जलावत हन। तो का तोहई पटीदारे गांड जलावे बा कि दीपावली मनावे के बा? हाँ, हाँ, बाबूजी। नाही बेटवा, केहू के प्रति अंदर जलन ना रखे के चाही। अच्छा, बाबूजी। हाँ बेटवा, तू जा लड़कन के संगे खेला और हम जाते बजारे, तोहाँ के छुरछुरी पड़ाका लिहे आ। जा। ठीक बा, बाबूजी। अब बाबू हमार पड़ाका लिए ही इतने, इतने। अब खूब दगाओ, अब पटीदारी की गड़िया जराऊ भी है। भैया, तोह से एक एक पड़ाका देबै। हल्ला जिन किया, हमरे बाबू जिन बताया, एक एक पड़ाका तोहे सबके देबै। तै फटाफट काम कर ले। का हो भैया, अबे तक आप लोगन देखत हई? जाई रउआ सभे एकदम बजारे से बुलेट बम, मुर्गा बम, जवन जवन पड़ाका मिलत होई, जाई आप लोग लेके आई, वो अपने लड़कन बच्चन के दी और धूम धड़ाका एकदम मनावे के बाद। छोट छोट लड़कन के ज्यादा बड़ा पड़ाका नहीं खेदे के हो भैया, छोटा छोटा पड़ाका दे के और एकरे बाद दीपावली के मनोरंजन करल जाई। और सभी माताएं, बहन, भाई लोग, जितना जने हमें लोग के देखत हन भैया, सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि आप लोग चैनल पे पहली बार आए तो भैया चैनल को सब्सक्राइब करी, लाइक करी, प्यारा से कमेंट करी। और कैसन हमार कॉमेडी लागल भैया, आप लोग कमेंट करके जरूर बताई भैया। और सभी माताएं, बहन, भाई लोग को हमारी तरफ से भैया सभी को हैप्पी दिवाली, धनतेरस की हार्दिक शुभकामनाएं। आपका दिन मंगलमय हो। जय हिंद, जय भारत। फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, जैसा रहेगा बताएंगे। तब तक के लिए बाय, नमस्ते, प्रणाम। आप लोग अपना आशीर्वाद, प्यार, दुलार हमारे ऊपर बनाए रखिए भैया। बाय।